सामान बा, सोना कहाँ से लेके आया है? पगलान हउ का? हमार दोस्त एक्खे हो सोनार। हाँ, तोहार बड़ा दोस्त तोहार ना, दोस्त तोहार, दे। तोहरे काऊ कहीं ना बिगाड़ू, जा बेटवा न होता तो पता न काऊ तोहइ कहि देई। का भे अम्मा? अरे राम हो राम, का बताई, गोरू बछरू दुइ ठो भैंस बान्हे रहे, भैंसी के नाई खियावा होत रहा, भैंस बेच देहे। अब दुइ ठो छेड़ रख लेहे, उहू बिदा उनकर जांगर हींग जवाइन भा बाटे। हाँ, बतावा इन काऊ करिहैं अपने जीवन में, एकदम इनकर जांगर हींग जवाइन भा बाटे। अकेले हइन घोड़ा क नानी, अंगार दर्रे हइन एकदम। हाँ, बतावा, एक टिकरी बनाए के बाहरे भीतर नाय कहतिन, दुआर मुहार देख लई बकरिन। का बताई, दुआरे मुहारे बतावा, मनई घूम टहल लेत है, बुढ़िया के भरोसे हरदम ना रहत। का हो माई लोगन, पेरहउद के एकदम लपेट लेहे हउ, आय? ई बुढ़वा कहत है एक आँखे बेच दा, लेकिन कुछ सुनतइ ना अब हमार बुढ़वा, हमार का, हाँ, हाँ, कूदा, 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 बहाउ एकदम तुहू सब, उहै। इतना हरियर ला रहे उपार के, ताजा खाइन नाय। अब छोड़ दा ना, त इहाँ उहाँ कूदी ना आवत हिन, एकदम कूदी नहीं है, हाँ? खात नाय गइन, पता न काउ खइहैं, इन सब करेजा खइहैं हमार। छोड़ छोड़ हाँक देबै, एनहू सबके ओइसे रहा। बतावा, ई बेला होइ गे, दऊ आइ गइन मोहारे पे। एक जने पता न का करत हइन अंदर, आज बुढ़िया के चाय खाना पानी नाय पूछिन। चली देखे तनी का करत हइन माई हमार। उन तो हमरउ माई बहवाटिन ए समय। अरे राम हो राम, अरे राम हो राम। का जानी का करत हइन घोड़ा के माई। हाँ, देखा, यूरिया इही लाइन छीट के धइ के चला गएन। बतावा, छीटे के बाटे त यूरिया लाइ के इही ओसारे पटक देन मोहारे पे। दुइये बोरिया लइके आए, कहे रहे तीन बोरिया लइके आए यूरिया, होई ना पाई। लेकिन का बताई, ई त बेटउआ से एकदम उबिया गया है। बुढ़वा कहत रह दहियरा के नाती के एक्कै जिन पैदा करा हो, कहे नाही, उहे कहब ना, एक आँखी का आँख ना कही जातै। दुइ ठो कहे पैदा कइला, कहे एक हाँ, दो हम, दो हमारे। लाई है एक जने हैं, नंगार कर रहे हैं, भूजत हैं एकदम। हाँ, बतावा, एक बोरी एक पैसा गायब कइ गे बेटवा हमार। बहुत, बहुत काउ बताई उनके। दुलहिनिया, हे दुलहिन। देख का चिल्ला, का? का जानी का हरदम घुसी रहत का अम्मा? भीतर आए। का रे, का करत है कब से भीतर आए, बनाई उनाई नाई का कुछ आज? नाई, आज खाना ना बनाए है। काहे खाना नाई बनाऊ? तबीयत नाई ठीक, बुखार ह। अच्छा, तोहार तबीयत नाई ठीक बा, तनी से जूड़ी बुखार आइ गे, तू खाना ना बनइबू, एकरे मतलब। एक आध बेला तू ही बना लेवा करा। अच्छा, अच्छा। दुनो टाइम हम ही बनाई इहै थे। बाटे, इहै दुनिया देश हंसावा। अब इहै दौरान जेठान नाई बा, सास से पटियाइती करा। हाँ, हम जानत त का करी? तब ये न जाए के रहे नैहरे, और ये ननद आ रही न, चार दिन रही न, चली गई, हाँ, न रहत त आवत ले ही। हौ, चार ठे गदेली गदेला होइ गए, ससुरौतिन होइ गई बाटे, ओकर मनई जब बोलाई, उ तब जाई। त मने कह देवा करा, जिन आवा करे, जब हमरा करे, तबे आवा करे। तै का करे, अपने नैहरे जाती, हमसे लोला जिन चलाओ, जानी नहीं, जनमाए देता, एक्कै पतोह बा, एकदम भूज के धाई ना आवता। हाँ, दहियरू के नाते के अपने हम तो बुढ़वा ही सार है, कहे हो, गरीबे घर एक बिटिया लाया, अमीरे घर एक जिन लाया, लेकिन बांध देहन, भैंस गोरू खियाए त एक छोट गोबर हरगत, अबहीं तक इनके कुछ न कुछ घिउ त निकाल निकाल पहुँचाए देत हूँ, तब ई देत हूँ खाए बिना। बेच देहे, एक छेड़ बा, उहू के नाई करत, तो बेचत तू ही देब। वो बेचत हूँ, पैसा उठाए के धइ लेत हूँ, धीरे से बिटिया दमाद इहाँ थमाए देबू। हाँ, खाना नाई बनाए हऊ ना, ठीक बाटे, कौनो बात नाई एक बेला बनाई ना मखरा, हमरे बस के नाई बना बनाई। बतावा, अरे मोरे राम हो, का दऊ ई दिन देखावे से पहिले हम्मे उठाए लेहे होता। बतावा, आज आवे तब बताई था, वरना जवने ई निहात करे हैं। खाली दिन भर दे दा खाए के घूमे बस। अरे, कहाँ जात रे तै? नैहरे जाई, और कहाँ जाबे? हैं? नैहरे जाबे। हटा, छोड़ा साड़ी हमार। जात हो जौन की, हैं? हटा। आ जाए, बस समझी ना, नहीं रही है। नदी गाड़ू घूमत है, कमाए के खियाल ना हो, हमरे नैहरे बियाह पर बहिन के सिकड़िया कहे देबे दिहा, बेच के जौन खाई गए। पगला नहीं का, सिकड़ी देखत ही, उसमें बहुत तकलीफ रहा, जवन तब बीमार भई, तबे हम बेच दे रहे ने। तकलीफ रहा कि बेच के पी ना आया? अरे, ऐसन बात ना, हम दे दे सदिया मन के, ठीक है, सिकड़िया। का पहन जाई, जिनके भर ओले गोल के पहन के बिताई? अरे, तबो तो अच्छी लागे, समझी ना? अच्छी लागत है। जावे के ना, समझी ना? हम जाबे नैहरे। अरे हम बनवाई दे जनती, इसमें इतना सोना महंगा सरवा देखा थी आसमान छुए बाटे। मांगत का करी पैनी ना? हाँ, पहनी ना। पहन ले, कुछ दिन एडजस्ट कर, जैसे सस्ताई, तुरंते हम बनवा देब ना। जीवन भर ना सस्ता, जीवन भर ऐसे ही हम रही उघारे। अरे, ऐसन थोड़ी बात है, केहू से खराब हो का, गंगा में से बतियावत हो? खराब नहीं, नीक रही, मतलब ऐसे उघारे रही। अरे, उघार थोड़ी रहो, देखा एकदम नंबर 1 के ब्लैक साड़ी, इतना बढ़िया कुछ पहने हो, चूड़ा फूड़ा, अब का चाही? हाँ, जा खाना लेके बता। खाना ना बनाए है। खाना काहे ना बनाए हो? हमार तबीयत ना ठीक, खाना ना बनाए है। अरे तबीयत तोहरे का होई, तबीयत बताओ तो दवाई ले होई। हम जाती नइहरे, जब तक हमार सिकड़ी देबा ना तब तक हम आइब ना। पगला नहीं का, पहले जो खाना बना, पहले खाना खाई तब बात होई एकरे बारे में। जा तू खाई ले, तोहर मइयो खाई गए, तू खाई का खाई गए। हाँ? पगला नहीं का, जो खाना। हमार साड़ी दा, जब तक, अब ये बात सुन ले, जब तक बनाई के देबा ना तब तक हम नइहरे से आइब ना। ये देखा, कल हम भैया के बोलाए है, जब तक बनवाए के अगर दे देबा, तब तक हम रुक जाबे, अगर ना बनवाए के देबा, तो हम चली जाबे हिलागे, कबो लौट के आइब ना। अरे, हम बनवाए देब, तू टेंशन मत ले, ठीक है, जा। हैं? तन का जो गहना बिदा पगला नहीं, सही बात मेहरारू ने। दूसरे गहना देखी कहीं हमरो ऐसे रहा, तब वो पहने हो, चट लटकाए हो। का करी सरवा, अब तो बनवाए के पड़ी भैया, हैं? ओ, ए, ए, पतरका, ए, का करत हऊ हो? ए, अरे, चुप मार के, हे, का करत हऊ हो, ए? का करत हऊ? के हया हो चिल्लात? के हया? का हो? तोह देखात ना भी केकर खेत हऊ? अरे, केकर खेत बा, बुढ़ऊ तो सठियाई गया का? का हऊ? खेत हऊ बा। कैसे तोहार खेत हऊ? अरे, हे, देखला। कहो, तोहरे दिने रतौनी होएला का? अरे, हमार खेत हौ। हाँ, तोहर खेत कैसे होई गए? हमार खेत, आलू हम लगाए, कुल हमार बेंगा मस्का ला, कैसे तोहार खेत होई गए भैया? ओ देखा ले, तोहार जवन है लड़किया, हमार जवन है, हमसे 1 लाख रुपया लेहे बे। अच्छा। हमसे 1 लाख रुपया लेहे बाटे, जवन पता न का निका करे बदे, जवन कोई खेत हम्मे दे के गए बे। अच्छा, अच्छा। हाँ, तो ये खेत में से निकल जा, मना कि नहीं, ये इज्जत चाहत हो। का हमसे पूछ के तू रुपयवा देहे रहा? तो का तू जौन के तू हमसे पूछे हऊ, जौन खोदे हऊ? बतावल का हो? ऐसे तू बुढ़ऊ केहू चढ़ जाबा? तब का? तू जौन निकरा खेत में, पहले निकरा, निकरा, निकरा। हम खोदे न देब, हम ले आई, पैसा दे आई, 1 लाख रुपया गने है। गाड़ू से फरियाई लाई थे, तब तोहे बुढ़ऊ बतियाई थे। हाँ, तू जा अपने जौन कोई लड़का से, काहे ना गरिया? हाँ। काहे ना गरमा भो? बहुत गरमा। ए, आई है। गाड़ू से पूछी था, कैसे जा। उसको रुपया ले हन? जा, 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 उनसे पूछ ले, हमसे 1 लाख रुपया ले हन, से तो थोड़ा दे है मंगनी के। जा। का हो, तू कैसन मुंह लगाई बैठी हो बिनते? हैं? का करी? अरे, तू टेंशन मत ला, हम लेके आए है। ला, तोरे पास फोन ना रहा ना, ला आईफोन लेके आई ले। आओ, रुका। अरे, सरवा कहाँ गेली? ला। अच्छा बा। सोने के चैन। ला। हार। तब त बहुत नीक करा लेके आया है। इतना तड़ेना न दे होई त लेके अइबो न करता, नैहरे अब न अरे जाबे। हमार सुग्गर बुग्गर मेहरारू हो जवन हो कि हम तोहार बात न माने तो बेकार सरवा हो। तोहके खाली से बहकावत रहे, नैहरे बियाह परा हो। ना पड़ा हो? नहीं। पगला नहीं करे? चल जा रे, से निकाल के अपन जो ऐश कर दे। इतना महंगान बा सोना कहाँ से लेके आया है? पगला न हो का, हमार दोस्त एक्खे हो सोनार। हाँ, तोहार बड़ा दोस्त तोहार ना, दोस्त तोहार, दे। तोहरे, काऊ कही ना दी गाड़ू, जा बेटवा न होता त पता न काऊ तोहे कही दे। का भे अम्मा? कहो, हार झुलावत हईन, सोना चानी पहिनत हईन, घेर, ई ममवा ना खेतवा गिरवी रख दे है, 1 लाख रुपया ले ले। आय, मारे तो कैसे पूछ के करे हो रे? ए, सुना पहले, के कहा था तोसे बतावा? अरे, जेसे तै रुपयवा लेहे है ना, हम आलू खनत रहे, ओनही आइ कहे ना, सही में रखे है कि नहीं बताओ हम। रखे ना, उनके हम दे रहे 1 लाख रुपये। अच्छा, तोहार डार हिलत रहा ना, तू बटोर के ले गया, 1 लाख दे आया। पगला नौ का, हम नोटी लग रहा हमार सब ना। सही सही बताओ, हमार कसम खो, खो हमार कसम ही लागे, हमार कसम खो। तोहार कसम, मैं, तू अब्बे जवन हो कि इतना मत सोचा, लेकिन ना लेहे है। अरे, ते हमार कसम खो, सहूर से खो, खो, अब ते पैसा ना लेहे है। सही में लेहे रहे 1 लाख रुपये जवन हो। पूछ के ले रे, कैसे पूछ के ले? तोहार बाप अबहीं राशन पकाई है, इतना, इतना गेहूं नाहीं बेचते बिना हमसे पूछते हैं, हमसे बिना पूछे। हला, हई गहना गुरिया अपन पकड़ा, ई अपन आईफोन लेके जा। अब पैसा पूरा जितना देले उतना लेके आवा। खेत रहे तो बहुत गहना गुरिया बनी, बहुत फोन आई। अरे, अपने कमाई के पहिनाए होते, जब तोहरे नाय कमाई जुड़ता, त का करे बिदा, इतना देखावे बिदा ले चलाए मेहरी के? अच्छा, वहाँ फोन आवत है ना। हेलो? देख दुल्हनिया, एकर मन बहुत बढ़ गया बहुत बाटे। बढ़ गया बा, जानी, अम्मा, हाँ। और तनी सहूर से ना रखबी ना, ती देख, लवंडी सवंडी दूसर बियाह के लेके अरे, हम तो कई कमाई के लेके आवत हन, बतावा, खेत कियारी। दिन रात तोर लाली लिपस्टिक निहारा चिपका रहत है, उ का कमाई? बेटवा नहीं होता, एक कई बेटवा पैदा करके हम तो बहुत पछतात। हमहू शादी कइके पछतात ही, का बताई। जो अच्छा पानी खाना लेके आओ, हम हाँ, जात ही, लेके आवत ही। का कही?